बिटिया हमारे अबे सोवत बाटे, एकर पापा कहत बाटे कि बिटिया हमारे हमरे सकल सूरत पर एकदम गई ही। ए बिटिया, बिटिया, कितना सुंदर लागत हमार बिटिया सोवत बाटी तब। अइया खटिया पर नाई, दोनों खटिया पर यहाँ सोवत बाटी। ई नाई कि एक खटिया पर सोई। देखत ही उठ के चली गई, कौन मेरे लंगवा लंगवा लड़ गई। ए ममता, ममता बिटिया, ए ममता बिटिया, उठो लाला, उठो। जा बिटिया, अभी तक सोवत बाटी हूँ, 9:30 बज गवा। अब चाय ना पीबो तो खराई हो जाबो, तो कहबो मम्मी हमार गटई खोसियात है। हे बिटिया, हे बिटिया, उठो, आ तुम्हें देखवार आवत बाटे, बिटिया उठी। का मम्मी, इतना नीक नींद आवा रहा, सोवत रहेन, तू जगाई दिए थी। हाँ बिटिया, हमें पता है, देर तक के दुर्गा माता के कीर्तन भजन और ई सब करबो तो देर के सोइबो तो नींद अइबे करी ना। इस कही थे बिटिया, जल्दी जाग जावा करो, जल्दी सोई जावा करो। हे मम्मी, जब अपने गाँव में दुर्गा माता बाटी तो कौन मन ना देखे जाए, दूसरे गाँव थोड़ी जाए तो बाटे। अच्छा चलो ठीक है बिटिया, आ तुम्हें देखवार आवत बाटे, और जाओ बढ़िया से बार बार धोए के खूब बढ़िया से नहाए धोए लियो, और बढ़िया कपड़ा उपड़ा पहन लियो, आ जा अपने सखी उखी का बताई दियो, अइहे हम तुम्हें बढ़िया से नहीं तैयार कर दे हैं। हे मम्मी, ई सब हमसे ना कहवा करो, हाँ, नाई तो अभी हमार कौन उम्र बाटे, अभी हम 19 साल के भयन बाटे, हम शादी वादी ना करब, अब हम तोहरे लगे रहबे, बस हम कुछ ना जानी थे। देखा थी बहिनी, जैसे ब्याहे के नाम लिहन तैसे बिटिया हमारी कहिस कि अब हम ससुरे ना जाबे, शादी ना करबे, हमार बियाह ना करो। लेकिन हे बहिनी, बिटियन का आजकल के जवन, मतलब जवन समय चलत है, बहुत बेकार चलत बाटे। 20-21 साल में बिटियन के शादी कर दिए चाहत है, नहीं तो फिर बहिनी वह मोबाइल से बतवाए लगी हैं और फिर अपने मनपसंद के लड़का हेर ले हैं, फिर बाप महतारी के सबके इज्जत जाए और चाहे रहे, फिर वह ध्यान न दे, अपने बॉयफ्रेंड के साथे चली गई हैं। बादी में चाहे सुख पड़े चाहे दुख पड़े। तब बहिनी अब ये 19 साल के होई गई, बिसाहवा लागा है, इनके हम शादी करे दी थे, बढ़िया से अपने घरे कमाए खाए, 12वीं तक पढ़ाए दिहन है, ब्यूटी पार्लर सिखाए दिहन है, सिलाई सिखाए दिहन है बहिनी, अब अपने घरे कमाए खाए और का करी। हे बिटिया, हे बिटिया, बिटिया तो हमेशा पराया धन होत बाटी बच्ची, ई तो दुनिया के रीति रिवाज बाटे, एका के बदल सकत है। जाओ, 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 तैयार हो जाओ। हर एक लड़की, चाहे गरीब होए, चाहे राजा के बिटिया होए, चाहे महाराजा के बिटिया होए, करोड़पति के होए, चाहे जे के होए, बिटिया के अपने ससुरे जाए के परत है तो जाए के परत है। अरे, अभी बिटिया तैयार ना आई भाई। आई गए ममता के पापा, आई गए हो? हाँ, हाँ, आई गए ना, वो फोन करे रहे, देखवार, अरे बस औते बाटे, कहा रे आधा घंटा के अंदर हम आई जाबे। बिटिया के अच्छे से तैयार कर दियो कि देखवार आवत बाटे, बढ़िया से नहाई धोई लिए। हमार बिटिया तो जिंदगी भर ही छप्पड़ फूस में रह गए, कौनो सुख नाई पाइस हमार बिटिया। अपने ससुरे जाए तो भले राज तो करे हमार बिटिया। हे ललका हे, हमार दोस्त बाटे ना जे, वह बहुत अच्छा रिश्ता लगाए बाटे अपने बिटिया का। आज माता रानी के मंदिर में गएन हा, दुर्गा माता का ऐसा ही समय चलत बाटे और नवरात्रि के चौथा दिन है ई। माता से दिन, जब से नवरात्रि लाग है तब से यह सोची थे, हे भगवान, हे माता जी, हमरे बिटिया का बियाह वही घर में तय हो जाए। जी, माता रानी के ऊपर विश्वास रखो, जरूर माता रानी हमरे सबके मन के मनोकामना पूरा करी है। अतना निर्दयी ना होती, माता तो दयालु ही। अब हमार बिटिया तो कानी कोढ़ी थोड़ी बाटी, बिटिया हमार सुंदर ही। हे बच्ची, जाओ, जाओ, मुंह लटका ना खड़ी रहो, जाओ नहा धो जाओ। और हे बिटिया, ऐसे देखवार लोग आई हैं तो ऐसे मुंह बनाई ना रखियो, बढ़िया नहाए धोए के फ्रेश हो जाओ और जाओ नाश्ता पानी कर लियो, चाय वाय पी लियो। हे मम्मी पापा परेशान ना हो, हम जाए थे तैयार हो जावे। और हम इतना सुंदर है ये है ना, बिल्कुल हम अपने मम्मी पर गए बाटे, तो हमें कैसे ना पसंद करी है, और ना पसंद करी है मम्मी तो दूसरा लड़का पसंद करी। हे बिटिया हे, जाओ तोहरे मनपसंद के आलू के पराठा बनाए दिए ने और चाय और खाए पी लियो। और हे बिटिया, एक बात ध्यान रखो, हियाँ 8 बजे भर सोवत है बिटिया, ससुरे में ऐसे 8 बजे भर ना सोए पेबो बच्ची। हमरे इज्जत और हम पापा के इज्जत के मान सम्मान के बात रही, तो 4 बजे औरत के नियम होत है कि 4 बजे वो बिछौना छोड़ दिया करें। भगवान देवी देवता भी कहत हैं कि औरत घर के लक्ष्मी ही। सुबेर होत होत बिटिया झाड़ू बहाड़ू, झाड़ू बर्तन, नहाब धोब सब औरत के होई जाए चाहत है। अरे अम्मा, हमें सब पता बाटे। अब हम बच्ची ना हन, हमहू बड़ी होई गएन है। हमें पता है, जैसे हमार मम्मी 4 बजे उठत बाटी, वैसे हमहू ससुरे में उठबे 4 बजे। नैहरे में मम्मी जौली ऐश करेन तौली कई लिहन, अब ससुरे में इतना ऐश थोड़ी मिली। अब मम्मी, ससुरे में हम 4 नहीं तो 5 बजे पक्का उठ जावा करबे, सारा घर के काम निपटा लिया करब, बर्तन उर्तन राती का धोई धई लिया करब कि सुबह खाना बनाम लेट ना हुआ करे। हे अम्मा हे, कबो तुम्हें शिकायत के मौका ना मिली, कबो। चलो मम्मी, चलो। हे बिटिया हे, जहाँ तहार शादी तय करेन है बच्ची, जहाँ तय होत बाटे, तहाँ उनके घर में कौनो चीजी के कमी ना है बच्ची। किचन उचन सब बना बाटे, पानी फुहारा से गिरत है बाथरूम में यहाँ, और भैंसी गोरू ना ही उनके। अब दूध दही खातिर भैंसी गोरू राखे हैं तो, लेकिन नौकर चाकर करत हैं घर के, उनके बिटिया पतुआ ना करत ही। अरे मम्मी, हमें का पसंद न करिए, हमार पर्सनालिटी तो देखो कितना अच्छा बाटे। आए, कितना साइज हमार कितना अच्छा है, जैसे हमरे मम्मी का साइज है एक तरह एक मेर, वैसे हमरो साइज है। हाँ बिटिया, हाँ सही कहत बाटी, पर्सनालिटी तो महतारी बिटिया के लाजवाब है, ला गजब है, गजब। अच्छा, चलो महतारी बिटिया के बात ओराई कि यही पंचायत करा करबो। अब आ जइहे सब मेहमान लोग तो तैयारी भी नहीं करी हो भाई। चलो। हाँ, हाँ, काहे नहीं जी, चली तो बाटे, चलो। समधिन आई है हमार बिटिया हुआ है। ले जा बिटिया, लड्डू धराओ, पानी पी लें सब जने। समधिन जी, पानी पी लियो, बेटवा तुहू पानी पी लियो। हाँ समधिन, हाँ बेटवा पानी पी लियो, लड्डू खाए के पानी पी लियो, लड्डू शुभ हुअत बाटे। ए जी, अपने बिटिया का पसंद करिहें कि ना पसंद करिहें, समझ में नाहीं आवत है कुछ। अरे काहे ना अपने बिटिया के पसंद करिहैं, कहूँ आपन बिटिया खराब ही? पर्सनालिटी देखो कितना अच्छा है अपने बिटिया का, ना मोट ही ना पातर ही, बढ़िया मीडियम साइज में ही, जैसे तू मीडियम साइज ही वैसे हमार बिटियो ही। तो बहिनी हो, हमार बिटिया पसंद बाटे कि नाही? हाँ या ना कुछ बतावा जाए तो आगे बातचीत बढ़ाई। और नवरात्रि चलत बाटे, करवा के बाद दिन उन धई के ओकरे बाद में शादी वादी कई दिया जाए। अबही तो नवा पतरा निकसा ना होई, करवा चौथ के बादे निकसत है नवा पतरा। हे बेटा हे, तुम्हें बिटिया पसंद ही कि नाय? हमें तो बिटिया बहुत अच्छी लागत ही, जैसे अपने महतरिया पर गई ही, बिल्कुल नीर फूल अपने महतरिया पर गई ही। अच्छा हे बिटिया, तुम्हें खाना वाना बनावे आवत है? हाँ हाँ सासू अम्मा, हम सब खाना बनाई लीत बाटे, चाइनीज खाना, देहाती खाना, जौन शहरू खाना, सब प्रकार के हम खाना बनाई लीत है। लेकिन सासू अम्मा जी, हमें एक बात पूछे के रहा आपसे नी। हाँ हाँ बिटिया पूछो, का पूछबो? सासू अम्मा जी, आपका बेटवा नशा पात तो नाहीं करत है, जैसे दारू, सिगरेट, गुटखा, पान, ई कुल तो नाहीं खात है? अरे, ई कौन बात करत बाटी? हम नशा के नाम से नहीं नफरत करित बाटे। नशा का चीज होत है? हम नशा वशा नाहीं करित है, कबो नशा पात नाहीं करिन हम। हाँ भैया, सही कहिस हमार बिटिया, अगर कौनो गलत बात बोल दिस होए तो माफी चाहित है, काहे कि हमरे घर भर ना सदा कबो नशा पात करबे नाहीं किहन, सख्त नफरत करा जात है, सख्त एलर्जी है। ना हमरे सब जने नशा करी भैया, ना हमें सबका इहमें दमाद चाही। हमें चाही तो दमाद बिना नशेड़ी वाला, नहीं तो हमरे बिटिया इतना पढ़ी लिखे बाटी। हाँ बेटवा, यही से नहीं हमार बिटिया पूछ लिहिस, अगर कौनो बात के बुरा लाग होए तो हम माफी चाहित बाटे बेटवा। नाही नाही सासू अम्मा, माफी के कौनो जरूरत ना है, सही बात है। हर एक लड़की सोचत ही कि हमरे जीवन में आवे वाले हमार जीवन साथी नशा पात से दूर रहें। और ससुर जी और सास जी, हमें आपके लड़की बहुत पसंद ही, हम शादी करबे तो इन्हीं से करबे। तो बहिन जी, लड़की हमरे बेटवो का पसंद होइगा, हमहू पसंद ही। तो बस करवा चौथ के बिहान, ऐसे नवरात्रि तो चलत है, चाहो तो दिन तारीख शुभ मुहूर्त निकलवा सकत है। लेकिन समधिन जी, करवा चौथ के बादे ही तो नवा पतरा आई ना। हम तो सोचित है करवा चौथ के बादे ही सही रही। और ज्यादा दिन कहाँ करवा चौथ बाटे, 20 तारीख का करवा चौथ है। हे ममता बिटिया, ममता बिटिया। का है मम्मी? ए बिटिया, अबही बताई दे, लड़का पसंद है कि नाहीं पसंद है? तो समधिन जी, लेनी देनी कही लागे, लेन देन दहेज के बात कइ लिया जाए। बादी में यहाँ नाहीं सही परी ना कि फोने से आप कहो, फोने से हम कही, मुँह पा बात सही रहत है, सामने सामने बात कइ लियो तो। देखो समधिन जी, हमें दहेज के कौनो जरूरत नाहीं है। आप सबकी दुआ से नी हमरे घरे बहुत है, सब चीज बाटे भगवान की कृपा से नी। और हमरे लड़का का यहाँ मनपसंद के लड़की नाहीं मिलत रही, हमरे लड़का का मनपसंद के लड़की मिल गए, हमें खाली आपन लड़की दे दियो और हमें दहेज के नाहीं काम है। हमरे घर में जब खुदे नौकर चाकर लाग बाटे, वॉशिंग मशीन, कूलर, फ्रिज, एसी, चार पहिया गाड़ी चलत है हमेशा, तो हमरे कौनो चीज के कमी है? और आपका तो पता ही होई, वह समधी जी गए रहा, देख आए रहा, हमरे खिया भैंसी का खवावे खातिर नौकर लाग बाटे, हमरे गैस पे यहाँ और इलेक्ट्रॉनिक चूल्हा पे यहाँ खाना बनत बाटे, चूल्हा तो फूकल ना है, लकड़ी वाला चूल्हा। हमें तो बस बिटिया चाहिए, हमार घर द्वार संभाले, हमार लड़का का देखे, हमार सबका सेवा करे, बुढ़ी बुढ़ा का। अभी हमार बुढ़े कुछ बिजनेस के लिए बाहर गए रहा तो अभी वो आए नहीं है, और हमें कुछ ना चाहिए, खाली हमार घर गृहस्थी अच्छे से संभाले, जैसे घर में स्वर्ग बनाए दी, हमरे घर का स्वर्ग। अरे समधिन जी, बेफिकर रहो, चिंता करे वाली कौनो बात नाहीं है। हमरे बिटिया के अंदर संस्कार कूट कूट के भरा है, कबो शिकायत के मौका न दी हमार बिटिया। हे ललका, हे ललका, हियाँ आओ तो। का हुए जी, का करे गोहरावत हो? अरे अब शादी पक्का होइगा है तो लियाओ लड़कवा के यहाँ वैसे विदा कर दियो, कुछ हाथे में धई दिया जाए 1000-500 रुपया। हाँ जी, लाइत है। हे ममता बिटिया, ममता बिटिया, हियाँ आवो। जी सासू माँ। हे बिटिया, ई नाक के नथुनी लाइन बाटे, आ ई माड़ वाली नथुनी बाटे, आ उ चीज गहना ना लेके चलेन, हम सोचेन कि पता नहीं लड़की पसंद आवे कि ना पसंद आवे, अगर पसंद आ जाई तो इहे दे देब, ना पसंद आई तो लौटा लाई। तो हले बिटिया, ई तुहे खाती बाटे, आ अबे बियाहे में बहुत चीज गहना चढ़ी, टेंशन ना लियो, हमरे कौनो चीज के कमी नाहीं है। अरे बाप रे बाप, ई नथुनी तो हम पहली बार देखेन बाटे, ई पहिले तो हमार पूरा मुँह मून जाई। इतना अच्छा नथुनी मिला है, हमार सहेली वहेली देखिहैं तो देख के जरिन जइहैं। हे ललका, जाओ लड़का के हाथे में यहाँ दे दियो तो। ई कितना रुपया है? ए जी, ज्यादा ना है, 1100 रुपया है। चलो ठीक बाटे, जाओ दे दियो। और ए जी, एक बात नाहीं नोटिस करियो, लड़का कितना सीधा साधा है, खाली दुई जबान बोलिस कि लड़की हमें पसंद है और हम दारू शराब नाहीं पीत है, बस। कितना अच्छा संस्कारी लड़का है लागत है। हाँ हाँ, हमरे बिटिया का तो किस्मत सुधर गा, किस्मत। और देखो तो लड़कवा के अंदर ज्यादा चाय भाई नाहीं बाटे। हमार बिटिया वही घर में राज करी राज, रानी बन के रही वही घर में हमार बिटिया। सारा उमर हमार बच्चा झुग्गी झोपड़ी में रह गई, अब जाए राज करे। माता रानी से हम ये प्रार्थना दिन रात करत रहेन तो माता रानी हमार सुन लिहिन। हे सासू अम्मा, इतना बड़ा नथुनी कौन जरूरत बाटे? हमार बाप महतारी गरीब बाटे, हमरे घरो नाई बाटे, अब कहूँ हेराए वराए जाए तो हमार बाप महतारी कहाँ से नहीं देहैं, एका डांड कहाँ से भरिहैं? अरे बिटिया, ई कौन बात करत बाटे? तू हमरे घर का इकलौती पतुआ हुओ, हमरे घर के रानी हुओ, रानी, राजमहल के रानी हुओ तू। ई का चीज बाटे? अभी शादी में देखो कौन कौन गहना आई तोहरे खातिर। हे बेटवा हे, ई सगुन हुए आए। बेटवा जौन हमरे आटा जुरा तौन हम दीत बाटे, गुस्साए ना बच्चा हमार। हले ई सगुन हुए, एका धई लिहो पुतऊ। हे सासू मम्मी, एका कुल कौनो जरूरत नाई है, हमें 125 रुपया दे देती ना तो हम उहू में खुश रहेन। हे बेटवा, अब हमरे जौन आटा जुरा तौन दिहन, लेकिन अब ई जौन सगुन है ना, उ सगुन के रीति रिवाज तो निभाए परी ना बेटवा। ई सगुन होए का लिया जात बाटे, अब अपने घरे कौनो चीज की कमी थोड़ी है। अच्छा समधिन, अब हम चलित बाटे, और दिन तारीख अगर पक्का आप लोग कइ पाए तो कहे, मैं फोन करके बताए, हम ही अपने पंडित से नी सोचिवाइ लिया बाए। हाँ, हाँ, सही कहत ही हमार मम्मी, सासू अम्मा। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक है समधिन, कौनो बात नहीं। राम राम समधिन, राम राम समधी जी। सासू अम्मा नमस्ते। ससुर जी पाए लागी, सासू अम्मा पाए लागी। जियो पुतऊ जियो। अरे ममता, का दिहिन तहार सास, का दिहिन? सुने न बहुत बड़े घर में तहार शादी तय हुअत है। हाँ, हाँ, हाँ बहिनी, हाँ, हमार सास यही नथुनिया दइके गई बाटे। अरे हे बिटिया, हमरे बिटिया का शादी बहुत अच्छे घर में तय भा बाटे, बहुत अमीर है कुल, नौकर चाकर लाग बाटे, वही सब चार चक्का से आवत जात है, कहूँ आवत जात है ये तो। चलो काकी ठीक बाटे, ऐसे सबके किस्मत रहे तो काहे केउ रोइबे करे। हमरे ममता का किस्मत बहुत अच्छा रहा, जौन इतना अच्छा घर मिला। अच्छा हे ललका, चलो, चलो वैसी हमरे सब जने कौनो काम काज के तैयारी करा जाए और दोनों सहेली बतवाएं। जी चलो, अब तो शादी तय होइगा बाटे, अब धीरे धीरे सारा तैयारी करे के बाटे। कहाँ केतना दिन करवा चौथ बाकी बाटे, 20 तारीख का करवा चौथ है, हमें लागत है 25 भरे में शादी वादी सब करही के परी। 20-25 दिन कुल बचा, 20-25 दिन नाई बचा। का हो सखी, मने में ये लड्डू फूटत है का? कैसन रहे? हम तो थोड़े लेट होइ गेन। हमार मम्मी कहिन बर्तन उर्तन माज दियो तब जाओ, और आवे लागेन तो लेट होइ गेन। अरे सखी, मन में लड्डू तो फूटते बाटे, लड़को बड़ा सीधा साधा रहा। और हम मुँहे पे यहाँ पूछ लेन कि दारू शराब तो नाई पियत हो, तो कहिस ना सखी कि नाई पीत है। हे बहिनी, सबसे अच्छा हमें ई लाग हमरे सास के ना कि हमार सास कहिन कि हमरे धन दौलत बहुत कुछ है, हमें दहेज ना चाही। और हम सोचा रहन जहाँ हमार शादी हुई तहाँ बिना दहेज के हुए, काहे कि तू जनते बाटी हमार बाप महतारी कितना गरीब है। हाँ बहिनी, तू तो किस्मत वाली बाटी, वो भी इतने बड़े घर में शादी होत बाटे, वो भी बिना दहेज के। हे बहिनी, हम कबो नाई सोचे ना कि इतने बड़े घर में हमार शादी होई। चल बहिनी, बहुत बहुत मुबारक हो तोका, जौन तोर शादी तय होई गवा। वैसे तो सुंदरो बहुत ही ना, शादी कैसन न तय होई। हेलो, हाँ दीदी नमस्ते। दीदी हो, हमरे बिटिया के शादी तय होइगा बाटे। हाँ, हाँ, डेट और सब फिक्स होइगा है। हाँ, हाँ, 25 अक्टूबर के यहाँ। अरे बहिनी, का करी, लड़का वाले कुल जल्दियान हैं, कहिन कि दिवाली से पहिले शादी होइ जाए तो अच्छी बात बाटे, हमरे घर के लक्ष्मी हमरे घर में पहुँच जइहैं। का करी बहिनी, ये मजबूरी में यहाँ हाँ हाँ भरे परत, घर द्वार अच्छा मिल गए रहा, लड़का अच्छा है, बिना दान दहेज के शादी हुअत है, तो ऐसे बड़ा खुशी का है। हाँ, तो टिकट उकट कराई हो बच्ची, यही से नहीं हम पहले बताए दीत बाटे। नहीं जानता ही हो कि बम्बई के टिकट हाली मिलत नहीं है। एक तो नवरात्रि में सब घरे आवत बाटे, वालन दिवाली में ये सब आई हैं। तो बहिनी हो, अब हम तुम्हें बताए दीत है, हमरे एक बिटिया ही शादी में आप बहुत जरूरी बाटे। हाँ, हाँ, जीजा से बताई दियो, भुलायो ना, जीजा तो कामे गए हुई हैं। अब समय ना है हमरे पास कि जीजा के लगे फोन करके बताई दी। बहिनी, तू ही बताई दियो। हाँ, हाँ, ठीक है बहिनी। अच्छा दीदी, ठीक है, रखी थे ना, ममता के पापा आई गए हैं। हाँ, कौनो बातचीत करे के बाटे। ठीक है दीदी, नमस्ते। केकरे लगे फोन करे रही हो? हाँ, सढ़ुआइन के लगे फोन करे रही हो? अरे, बम्बई वाले दीदी के लगा फोनवा करे रहन। हम तो कही कि इंदौर वाली के लगा करे रही हो। हम दीदी लगा फोनवा करे रहन, जानत हो कि ये साइड बहुत भीड़ भाड़ चलत बाटे नवरात्रि के समय में। और यही से हम कहन उन्हें पहले बताई दी, कारी बिटिया के शादी ठाने तो हमें 15-20 दिन पहले बताई हो, तो हम कहन बताई दी, अपन टिकट सिकट करा ले हैं। हाँ, हाँ, चलो, बहुत अच्छी बात बाटे, भला इतना तू हेल्प करत बाटिउ, नहीं हम अकेले दौड़ो दौड़ो सब जगह परेशान होइ जाइत। हमें तो फुर्सतिये ना मिलत कि हाँ, फोन फान करके नात रिश्तेदारी में यहाँ बताई दी। अच्छा सुनो, ये हमरे बहिनी वहिनी के लगे फोन उन कर दियो, उन्हों सब बम्बई रहती, उन्हों सब टिकट उकट निकलवा लिए, रिजर्वेशन उशन करवा लिए, नहीं तो नाना लड़के हैं, कुल परेशान होइ जइहैं। अरे अजी, का सोचत हो, हम नाई किहन बाटे, उनके सवेर के लगे सबसे पहले करेन बाटे नंदियन के लगे। नंद लोग बहुत खुश बाटी, कहत बाटी कि ममता के शादी तय होइगा, हमरे सब जनी बहुत खुश बाटेन। आ ए जी, नंद हमार अगर हमरे अंगना मुहारा ना आई है ना, तो हमार घरे ना अच्छा लागी। बहिनिया भले छूट जाए, लेकिन नंदिये ना छूटे। बुआ लोग के तो पहले हक होत है ना। ममता कहाँ गई? ममता का बुलाओ, जब सोनारी के यहाँ डलवा दे आई रहा, रस्तों में आवत रहे, तब सोनारा कही, "भैया, अपन सामान लिया जाओ, बन के तैयार होइगा बाटे।" चलो, एक काम इहो होइगा, बाजार जाए से छुट्टी मिल गवा, नहीं तो सोचा रहन कि कब का सामान लावे जाबे। ए ममता, ममता! का हो मम्मी, का करे बुलाई है हमें? अरे बिटिया, तहार पापा ना काने में के लाई बाटे झाला छोट छोट पहिरे वाला, और बाली बनवाए दिहन है, लाकेट बनवाए दिहन है, गटई में रोज पहिरे रहा करियो। और ससुरे के जौन चीज गहना आई, उ तो पूरा भारी भारी रही, तो रोजे थोड़ी पहिर सकत हियो। तो का भा मम्मी, बनवाए दी तो ठीक बाटे। ए बिटिया, तुम्हें गोहरा ना कि देखो डिजाइन अगर तुम्हें अच्छा लागे तो पहिरे हो, और ना अच्छा लागे तो अभी सोनार खिया बदलवाई दी, फिर दी वापस कइ दी, दूसर बनाई दी डिजाइन। ए मम्मी, महतारी बाप ना अपने बिटिया बेटवा खातिर हमेशा अच्छे सोचत हैं, अच्छे सामान खरीद के लावत बाटे। कौनो बात ना है मम्मी, हमें पसंद रही वो डिजाइन। ए ममता पापा, लाओ झोरा दे दे, बिटिया ले जाए अंदर सामान धे आवे। ए मम्मी, हम इतना बड़ा बोझ हम ना संभाल पइबे, ले जाओ आपे धरो, नहीं को हम भुलाए भुलाए जाबे तो शादी में यहाँ जानत ही, हम मंडप में रहबे तो सामान के लाए लाए तुहें दी। हाँ ललका, सही कहत बाटी बिटिया। बिटिया जब मंडप में बैठी रही तो सारा सामान के उठाई उठाई कर दी। तू अपना धरे रहबो तो भला जानी तो रहबो कि हाँ, ई सामान हम हियाँ धरे हन। हे बिटिया हे, जा पूड़ी बनाए डारो और पना बनाए डारो, काहे कि बिटिया हो, ससुरे में जाबो ना तो नवा नवा रसोइया कहिया बनाए बनाए खवाओ कि पतोहिया का बनावे आवत है कि नाय बनावे आवत बाटे। रोज नया नया सामान बनवाए बनवाए तुमसे टेस्ट अगर अच्छा बनइबो तो कहिहैं कि हाँ, अच्छी खाना वाना बनाइ लेथी, और नाहीं तो बच्ची जो खाना वाना अच्छा ना बनाइ पइबो तो ये कहिहैं कि हाँ, पतोहिया का खाना खाना बनावे के कौनो सहूरे नाहीं है। अरे का ललका, तू हमरे बिटिया खाना बनावे का कहत बाटी? हमार बिटिया वैसे खाना अच्छा अच्छा बनाइ लेथी, खाना में तो केहू फी ना लगाए पइहैं। अच्छा अम्मा, अब हम जाइत बाटे, दाल वाल पीसब, पना बनाए तो समय लागी, पना और पूरी बनाए बहुत देर लागत है। अच्छा यार, और बताओ कौन कौन सामान लागी? हमार तो दिमागे ना काम करत है, बिटिया के शादी करे ना, सब भुलाए भुलाए जाइत है, ठाने बाटेन। अरे जी, अब सब सामान तो आइगा है, खाली ये हलवाइन वाला जौन मर मसाला लागी, उहे कुल मंगवा लियो। हलवाई का यहाँ जौन हलवाई बनाए, ओकरे लगा चला जाओ, सारा पर्चा लिखवा लियो, ओकरे बाद सामान लाए के धई दियो। और चाउर गेहूं बाटे, एका कुल हम पछुआई के लाही वाही और हम धई देबे। और लाही पेरावे के तहार जिम्मेवारी है, गेहूं पिसावे के तहार जिम्मेवारी बाटे, और तो सारा हम घर के काम मजे मजे निपटाइन लीत है। हमार मम्मी हमेशा डेराते रहत बाटी, सोचत ही कि हमार बिटिया अच्छा अच्छा खाना ना बनाए पाई, लेकिन ना जानत ही कि बिटिया इतना अच्छा अच्छा खाना बनाए लेती कि ससुरे में कबो शिकायत के मौका ना मिली। हम बहिनी सब प्रकार के खाना बनाए लीत बाटे और इतना आइटम, इतना मटेरियल बनाइत बाटे, का एक दिन में हम थोड़ी भुलाई जाबे। मैं तो साजन के द्वार चली रे, कोई रोक ले तो रोक सके छन छन, पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे, पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। कोई रोक सके तो रोक ले, नाचूं मैं छम छम, पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। अब बहिनी हाली हाल इतना सारा सामान बनावे बाटे, फटाफट बनाई ली। अबही पूड़ी छानित बाटे, ओकरे बाद ही में देखत हियो, बनावत बनावत हमें आज तो लागत है पूरा दिन बीत जाई। अरे गाओ रे दुल्हनिया, हमार पतोहिया आई ही, पछन करित बाटे, गाओ रे। अरे बूढ़ा, पतुआ तो बहुत गजब के पायू बाटे, इतना सुंदर पतुआ ही तहारी की का बतावे। धीरे से पौआ धरियो दुल्हनिया, धीरे से पौआ धरियो दुल्हनिया, आ गइलू बाटे अपने ससुर जी की गलिया, आ गइलू बाटे अपने ससुर जी की गलिया, धीरे से पौआ धरियो दुल्हनिया। धीरे से पौआ धरियो दुल्हनिया, धीरे से पौआ धरियो दुल्हनिया। परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे, परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे। परछन को निकाली सासू सुहागिन, परछन को निकाली सासू सुहागिन, परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे। अरे अम्मा, हाली से परछन कर, हम ऐसे थक गए बाटे, जाइत है आराम करे। हे भगवान, ये तो मेहरारुओं से कमजोर होई गए बाटे, आज इनसे इतना थक गए हैं, अबही तो पूरा जीवन परे है। हे मोटका दुलहिन, हमरे पतोहिया का पकड़ लेके आओ, हम चली पानी वानी के व्यवस्था करी। हाँ, ठीक बाटे महेश के अम्मा, ठीक है। अरे हे दुलहिन रानी, चलो अपने कमरा में यहाँ। अरे बहिनी, चलो, काहे खड़ी बाटे हो? हे दीदी, बहिनी, आप लोग चलो, हम आइत है मजे मजे। कितना समझदार दुलहिन ही। हाँ बहिनी, आओ, हमरे चलित है। चलो सब जनी गई, अब जाइत बाटे ठेका पइहाँ। ये तो हम कचाई गयन, कल रात के दारू नाई पिए के पायन। शादी में जितना मिला बाटे पैलगुआ, बैठकी बैठकी में सारे के दारू आज पी के जशन मनाइब जशन। जहिया से शादी तय भा तहिया सोचित है कि ना पी, ना पी, लेकिन पियक्कड़ मनई के आदत थोड़ी छूट जात है। अरे महेश के अम्मा, तहार पतोहिया तो बहुत नीक ही हो, कितना सुंदर पतुआ ही। हाँ काकी, सही कहत बाटियो। अगर महेश के अम्मा ना अतरा नीक पतुआ दिया लेके हेरती ना, सतुआ पिसान बांध के हेरती, तबो न पौती। अरे दुल्हनिया, हम तो सपने में ना सोचे ना कि हाँ महेशवा के मेहरारू अतरा नीक के मिली, अतरा नीक के दुल्हन महेशवा पाई जाई, जवन की दिन भर ही। अरे हे घिउचावन का अम्मा, अब बस कर, कुछ बोलेउ ना। अरे काकी, हम तो कबो ना सोचत रहन, जवन मनई उहिम डूबा। अरे दुल्हन, बस करो, बस करो, अब रहाई दियो, जवन कही तवन कही। हमार दुल्हन सुंदर ही, हमार बेटा सुंदर है, तो हमार दुल्हनिया ना सुंदर रही? हमरे समझ में नाहीं आवत बाटे, हमरे पति कहिया ये सब जनी कुछ कहे वाली ही लागत है, हमार सास रोक दिया थी। एक तो हमार सास ससुर इतना अच्छा बाटे, घर द्वार इतना सुंदर बना बाटे, अकेले हमार दुल्हा बाटे, उनके एक्को लड़को नाहीं है, और ये सब का कहा चाहत ही? जवन मेर ये पाई गई ही पतुआ ना, कि जवन मेर इनका लड़का है ही, अतना सुंदर पतुआ पाई गई ही, पता नहीं एकर बाप महतारी जानत नाहीं रहे कि कैसन शादी कइ दीन इतना सुंदर बिटिया का अपने ये खानदान में बहाई दीन। एक तो ई ससुरी इहे शब्द बार बार कहत ही चुरकहवा, ई चुरकहवा इहे बार बार कहत बाटी। जब हमार पतोहिया अबे पूछे लागी तो हम का जवाब दियब? का हो बड़की जीजी, हम ई सोचित बाटे कि इतना सुंदर मेहरारू और ये घर में कैसे बियाह कइ दिहिन? हाँ बहिनी, उहे तो हमहू सोचित बाटे। इनके कौनो खास घरो दुआर नाई है और इनके लड़का ना नौकरिया ना चाकरिया बाटे। हैं, हमरे तो समझे में नाई आवत बाटे कि उ बिटिया वाला पगलान तो नाई रहा कि शराबी के साथे बियाह कइ दिहिस। अरे हे बहिनी, अब हमरे पतोहिया का मुँह देखइया तो दियबो। नहीं, अब सब जनी कहबो बहिनी जाई थे टहल करे, ई करे, ऊ करे। ए काकी, बिना मुँह देखौआ दिए हमरे सब जनी एक परग न डोलब। अरे काकी, हमरे छुट्टा नाई रहा, तो सोचा रहन छुट्टा उट्टा कराई, तो यही से नी नाई लाई पाएन। और काकी, हम जरूर देबै। हमरे नाई रहा काकी, 21 रुपया रहबै नाई कीन, तो हम सोचेन 21 रुपया लइ जाए के बाटे, तो का करे हम 500 रुपया का छुट्टा कराई। संझा के हमरे गोलवा के पापा अइहैं, तो ले अइहैं, और हम दे देबै लाई के मुँह देखौआ। हमरे समझ में ना आवत है, 21 रुपया, हमरे सबके गाँव में तो 501 रुपया, 101 रुपया, 201 रुपया लजा लजा दियत बाटे। ई इतना अमीर घर में ई 21 और 11 रुपया का, हमरे समझ ना आवत है कुछ। का बहिनी, तोहे सब जनी आई हमरे पतोहिया का इहाँ वैसे देख के चली जाबू, झुरे झार। हाँ, हमरे पतोहिया का मुँह देख लियो बाटे, मुँह देखाई नाई हुआ था। हे काकी, तोहरे पतोहिया का मुँह देखाई तो हुआ था बाटे, लेकिन हमें सबका बेवकूफ समझे बाटी तू। तो काकी, तू का 500-500 रुपया दी हुए? 10-21 रुपया ज्यादा कमो ना दिए हुआ वो। मुँह देखाई हुए, चाहे लड़किन के मुंडन हुए, काजल लगवाई हुए, 11 रुपया, 21 रुपया नीचे छोड़ी हुआ, वैसे ज्यादा ना छोड़ी हुआ वो। लागत बाटे कि आज बड़की जिज्जी सारा राज खोल के धई दे हैं। अरे तुहू बहुत महेश का अम्मा, ज्यादा सती सावित्री, सीता गौरा पार्वती ना बनो, बताइ दीत बाटे, हमें सब पता बाटे। धोखा से बियाह कइके लाई बाटे अपने पतुआ का इहाँ, और तहरे लड़का के कारनामा लागत है, जानत ना ही दुल्हनिया का। हे काकी, का नाई जानित बाटे, ये सब जने तो सब बताइन ना, खानदानी लड़का है, सरकारी नौकरी वाला बाटे, और बहुत अमीर घर से हन काकी, हमें तो सब पता है। लागत बाटे कि सारा पोल खुल जाई आज। हे बहिनी, जब 21, 11 दिहा रहे तो 50-100 कहाँ पइबै? ठीक है बहिनी, लाई बादी में यहाँ दई जाई, जाओ। अरे काकी, जावा ना जी, तो का तहार दुआर बैठ के पकड़ के बैठा जाई? आय, तार भुइँ गौरान जात बाटे। हाँ, मेरी शादी हो गई है, मैं कितना खुश हूँ। आज मेरा सुहाग रात है। ओ मेरा सुहाग रात है। ओ भाभी आई है, भाभी। ओ मोटकी भाभी। अब जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, बले बले तो तब पी लेने दो, पी लेने दो। अरे बाप रे बाप, हमरे साथ ही इतना बड़ा धोखा, इतना बड़ा धोखा, हमार पति शराबी है। अरे दुल्हन, तुम्हें राज नाय पता रहा ना, इहे राज हुए। अरे महेशवा दिन रात बेवड़ा हुए, दिन रात पियत बाटे, ऊपर से पियत है, ऊपर से नी गुंडागर्दी करत बाटे, लफंडरबाजी करत है। का सासू अम्मा, हमरे साथे इतना बड़ा धोखा कियू? आय, बियाह में तो पूछे ना, हाँ, तो कहत रहियो कि नाई, हमार लड़का शराब और दारू नशा पात नाई करत बाटे, ई का पी के आवत है? हम ना रहबै ये घर में, हम 1 मिनट ये घर में नाई रह सकित बाटे। अभी हमार शादी के आज पहला दिन बाटे। ई का देखी त हम। सासू अम्मा, हमरे साथे इतना बड़ा धोखा कियू, हम ना जानत रहन कि हमरे साथे इतना बड़ा धोखा करबो। हमें से सख्त नफरत रहा दारू शराब से नी, हमार पति इधर में निकल गवा। अबे तो आज हमरे शादी के पहला दिन बाटे। आज अभी पूरा रस्मो रिवाजों से नी पूरा हम घर द्वार देखबो नाई किहन। इतना अच्छा संस्कारी गुणकारी हम बाटेन, हमार मम्मी पापा सब गुण सहूर हमें सिखाइन, लेकिन हमें ई नाई मालूम रहा कि शराबी पति हुए हमार। हमरे लड़के बच्चे हो जाइए तब कैसे गुजारा हुई, आज तो हम अकेले हैं। अरे डार्लिंग, तुम क्यों टेंशन लेती हो? टेंशन लेने का नहीं, टेंशन देने का। कोई बात नहीं है, बच्चे होंगे, नंगे रहेंगे। खाना तो हम ले आएंगे होटल से। क्या करें, दारू पिएंगे, जीना है तो पीना है। डार्लिंग, तुम चिंता ना करो। मिर्गियहू नहीं कह दहिजरी पुतऊ, हैया पकड़ई तू है। शादी से नी, अबही डोला से दुल्हन उतरी का, और तू पी के आई गयो, 10-15 दिन बाद पीते हो, हैं? अब दुल्हन कैसे रहियो? कैसे न तैसे तो बियाह भय रहा तुअर। ई दारू शराब के चलते से नी एको लड़की तोका पसंद नाई करत रही। कुत्तऊ नहीं कह। ओ मेरी माता, तू चिंता न कर, तू चिंता न कर, मेरी बीबी है, मैं चाहे जहाँ से खिलाऊंगा, पिलाऊंगा, तू चिंता ना कर। हम तोरे साथे बिल्कुल न रहबे। अभी हमार जीवन बहुत लंबा बाटे। पिए वाले आदमी का तो हम वैसे नफरत करत रहे। अब हम तुम्हें ना जिंदगी भर हम साथी ना बन पाइबे। मने जे नशा पात करत बाटे, हम ओका हरगिज माफ नाई करत रहेन अपने नैहरे मइहाँ। आज खुदे हमार पति नशेड़े मिल गवा। आय, जे आशिकी खात है, गोमती खात है, और कमला पसंद खात बाटे, हम उन्हें खुद अपने जो केहू खात रहे, हमार काका वाका, हम उन्हें डांटा करत रहेन। और आज हमार खुद के पति शराबी मिल गए, शराबी। सासू अम्मा महतारी होके भी इतना बड़ा धोखा धंधी कइके शादी कइ लाई। अरे एक माँ के दर्द तो तुम्हें समझे के चाहत रहा। का सासू अम्मा, तोहार बिटिया शराबी के साथे बियाह हो जात तो का तू खुश रहती हो? तोहार बिटिया खुश रहत? सासू अम्मा, ऐसे तुम्हें नाई करे भरे के रहा, हमरे साथे इतना बड़ा धोखा करी सासू अम्मा। ए दुल्हन, हमें माफ कइ दियो, हमरे बेटवा के शादी नाई होत रही दारू शराब पिए के चक्कर से नी। हम तोहार बहुत बड़ी गुनहगार हन दुल्हन, हमें माफ कइ दियो, एके शादी नाई होत रही दरुआ शराबिया के वजह से नी। हम सोचेन हमरे एक्के लड़का है, हमरे मरे के बाद में एका केहू सहारा ना रही, ई चाहे जहाँ पिए पाए परा रही तो एका के ख्याल करी, एका के ढूंढ के लाई। हे बिटिया, हम बहुत सुधारेन एका, सुधारत सुधारत हार गएन। तो सोचेन शादी कइ दी, के जानी अच्छी दुलहिन मिल जाए, संस्कारी गुणकारी, तो अपने प्रेम से, अपने प्रेम से एका सुधार दिए, एके दारू छुड़ाए दिए। दुलहिनिया का सुधारे के चक्कर से हम तुमसे झूठ बोलेन। बिटिया, हम तोहार बहुत गुनहगार बाटेन। कैसे करूँ मम्मी गुजारा, बलम आवारा निकली गई हो। कैसे करूँ मम्मी गुजारा, बलम आवारा निकली गई हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, घर नहीं देखी घराना, बलम आवारा निकरी गए हो। घर ना देखी घराना, बलम आवारा निकरी गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। वाह, क्या गाती है मेरी बेबी। अगर मैं ठेके पे ले जाऊंगा ना, मेरी बेबी गाना गा देगी, तो मुझे पीने के लिए बहुत सारी बोतलें मिलेंगी। वाह, क्या गाती है, वाह। नाहीं सासू अम्मा, हम ना रहबे इनके साथे। सुनत ही का कहत बाटे, ये हमें ठेका पे ले जइहें। हमरे बाप महतारी के तो इज्जत बाटे, हम अपने बाप महतारी के इज्जत नाहीं गंवाए सकित बाटे। अरे जे जानी ते का कही, फलाने के बिटिया हुए ठेका ठेका गाना गावत ही, शराब के दुकान पर गाना गावत ही। हमरे मान सम्मान, हमरे बाप महतारी के इज्जत के सवाल बाटे। हम ये घर में नाहीं रह सकित बाटे, हम ये घर में नाहीं रह सकित है। हम वैसे मर सकित है, लेकिन अपने बाप महतारी के हम बेइज्जती होत नाहीं देख सकित बाटे। हमार बाप महतारी हमें इतना गुण संस्कार दिहिनी कि कबो बिटिया हमरे घरे वरहन ना आवे, लेकिन आज, आज हमें इतना बड़ा धोखा मिला, शराबी पति मिल गया। पहुँचन ससुराल में तो पति के पोल खुल गया। जाए तो अपने मम्मी पापा लगे फोन कइ के ही लागे बुलाए, कह दे, "मम्मी पापा, हमें ले चलो, बहुत धोखा से नहीं हमार शादी होई गवा, हम 1 मिनट ना रहबे ये घर में, हम 1 मिनट ना रहबे।" अरे बहिनी, गोलुआ क अम्मा, दुल्हनिया के तो बतिया सुन के ना हमरे आँस गिरे लाग। का करी, ई महेशवा दहिजरी को पूत ऐसे बाटे, इतना सुंदर मेहरारू, आवाज ही नहीं बोतल चढ़ावे लाग। अरे बेचारी अभी दुई ना चार रोज पहले दिन से ही अपन रंग दिखाई दीस महेशवा। हे बिटिया, हे दुलहिन, हम तोहरे गोड़े गिरित बाटे, हाथ जोड़ित है। हमरे घर के इज्जत तोहरे हाथे में दुलहिन। अपने नैहरे फोन न करो, तू न जाओ अपने मम्मी पापा के साथे। नहीं हमार कितना बेइज्जती होई, ये कहिए गाँव गढ़ी वाले कि महेशवा के शादी नाहीं होत रहा, शादी होते दुल्हनिया छोड़ के भाग गए। अहे दुलहिन, जैसे तू जाबो ना, तोरे बाप महतारी के तो कितना बेइज्जती होई कि अबे शादी किहिन ना, काल आ जाए के उनके फलानी बिटिया घरे बैठी। का बात बाटे, कैसन घर में किहिन ना? हमरे बेटवा सुधार दे दुलहिनिया, सुधार दे। तू ही सब कुछ कइ सकत बाटियो। एक नारी सब कुछ कइ सकत ही, एक नारी। हमरे बेटवा का तू ही सुधार सकत बाटी दुलहिन। हे भगवान, ई कैसन परीक्षा लियत हो हमसे? माता रानी, हमसे कौन ऐसन गलती होई गा आपके पूजा पाठ में कि हमें शराबी पति मिल गा? हे भोलेनाथ बाबा, हे भोलेनाथ बाबा, हम 16 सोमवार के व्रत रखे ना शराबी पति खातिर, हमें ऐसन वर दे दियो भगवान। का करी भगवान, ई कैसन मझधार में हमें अटकाई दिहो। एक सासू माँ महतारी के समान हमरे आके हाथ जोड़त बाटी, और एक हमार शराबी पति जो हम ओका देखना पसंद नाहीं करित बाटे। का करी हम, हे भगवान, हमार नैया तो बीच बीच मंजर में अटक गई, न यह किनारे न वह किनारे, समुंदर के बीचों बीच धार में अटक गई। कौने किनारे हम आपन नैया लगाई? हे भगवान, हमार बेड़ा पार करो। एक तरफ हमार सासू अम्मा अपने इज्जत मान सम्मान के भीख मांगत बाटी, और दूसरी तरफ हमार जीवन बर्बाद हो जाई। हम का करी, का करी? अब हम रहबे, हम अपने बाप महतारी के दिल नाय दुखी कर सकित बाटे। कौनो न कौनो मेड़ तो उपाय करबे करब इन्हें सुधारे खातिर। या नास कटाऊ, या देखो, या शराब पी के भराए परे यही। अतना पी लिहिन ये दहिजरी के पुताऊ। हमरे कोख में ही जन्म लेते काहे नाई मर गा? भगवान बाड़ा डूड़ा देबो किहिन त ई शराबी निकर गा, शराबी। अतना सुंदर दुलहिन ई दहिजरी पूत ओकर जिंदगी खराब कइ दी दुलहिनिया का। अरे, मैं अपने बेड पे सो रहा हूँ, कौन मुझे गाली दे रहा है? दारू पीना है तभी तो जीना है। हे भगवान, कैसन परीक्षा लेत बाटे। वीडियो देखे वाले फ्रेंड लोग, अगर आप लोग का हमार वीडियो अच्छा लाग होए तो हमरे चैनल का नाम है सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, ओका जरूर सब्सक्राइब कर लिए, बेल आइकन का प्रेस कर दिए और ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें बिल्कुल भी मत भूलें और कमेंट में बताएं कि वीडियो कैसन लाग, अच्छा लाग या नहीं लाग, आप लोग कैसन वीडियो देखना पसंद करते हैं, जरूर बताएं अपनी राय। बाय बाय दोस्तों, फिर मिलेंगे एक नेक्स्ट वीडियो में।